बड़की जिज्जी, इहे देख ले मोटकी के, इहे देख ले एकर कारनामा। केतने आराम से बैठल बा, केतने आराम से बैठल बा। देखा एके है तनको चिंता फिकिर कवनो चीज के। एकर लइका कलुआ बा, जौन करौछवा, एकदम से मारत बा, कुल लइकन के बिगाड़ के रख देत बा पूरा गांव भर के। कुल लइकन के एकदम बिगाड़ नवत बा कलुआ, लेकिन ती एक दाई मोटकी अपने लड़िका के बेजाह ना ला सकती। कौन है भतरा काटी, नहीं त सबेरे सबेरे आए के मूड़ पे हमरे चिल्लाती बा, एकदम से दिमाग खराब करती बा। यह देख लियो बहिनी लोगन, देख लियो यह। अगर अपने घरे दुआरे आराम से तू बैठ के, कहा आराम से तू बैठ के सांस ले ले ने, तो बैठे ना दिहे तोहरे मोहल्ला का आराम से तू सांस लेके। कौनो न कौनो बात लइके ने जरूर से नाटक करे पहुँच जइहैं। का मजाल है तुहे आराम से खात पियत देख लिए। यह हो हमार बड़की जिज्जी, जवन आदत तोहरे रहल है, तवन आदत एकदम से कलुआ में कूटि कूटि के तू भर दिहे बाटू। कलुआ तोहरे से एक जाव कम ना बाय। जैसे तू झगड़ा करत करत पूरा गाय भर के मरले हो हमार बड़की जिज्जी, तबाह करनाए हऊ ने, वैसे कलुआ पूरा गाय भर के लड़कन का मारत जिंदगी बर्बाद कई देत बा, सत्यानाश कई देत बा करौछवा। ए दखिनहिया, तो लड़कवा बा न बड़ा नीक, तो लड़कवा बा न गोरहर, आइल बाटी जैसे हमरे लगा, हम देखले है नाहीं तोरे लड़कवा के, जैसे मालूम पड़त बा अगर कोइला खान अस ना रहत, एवरे अउती हमरे लगे भुजावे। मने गौवा में केकर लइका है न निक, केकर लइका है, मंगरू के लइका निक बाटे कि डंगरू के लइका निक बाटे कि बिफन बाबा के लइका निक बाटे, केकर लइका निक बाटे, तनकी हमें बताइ दे दखिनहिया। हमरे कलुआ के बारे में ना दखिनहिया, एक्को जा शब्द त और बोल देबी ने, त जान लिहे न तोरे ही बिदिया उदिया नोच के पटक के मारम ने, त भुलाए जाबी फिर और लइके अइबी ने दोबारा। पपीता अस मुँह लइके, भसीड़ अस मुँह लइके, चली अइहैं ओरहना लइके, अपने लइकन का गलती बेजाह लेबे ना करिहैं, अपने लइकन बच्चन के बेजाह ना दिहैं, खाली हमरे कलुआ के बेजाह। हे हमार बड़की जिज्जी, ज्यादा त बोला मत, बताए देत बाटी, तोहरे कलुआ के के ना जानत, पूरा गांव भर के मनई जानत बाटे तोहरे कलुआ के, तोहर कलुआ कवने रंगे ढंगे के बाय, आ कैसन तू परवरिश करे बाटू ओकर। हाँ, ते अपने लइका के ना बड़ा निक परवरिश करे बाटी ने, एतने ठंडी पाला ना देखत बाय, आ जाए के वही गड़हिया मछरी मारत बाय, उहे बड़ी निक परवरिश दिहे बाटी। ए हमार बड़की जिज्जी, हमार लड़िकवा ना लखैरवन की नाहीं तोहरे कलुआ की नाहीं घूमत ना बा, हमरे तन्ना बोन्ना के इंतजाम करत बा हमार लइकवा। हमारे लइकवा के ने हमरे घर के चिंता फिकिर रहिले। जेके देखा ते ओरहना लइके हमरे लगे चली आई, हमई सब सुहेल पवले बा। अपने लइका बच्चा के तनकी एक दाई जब बेजाह दे देतिन, ते लोगन के कुछ बिगड़ी जात। ए हमार बड़की जिज्जी, हमने त अपने लड़िकन के ओरहना ले आइला, बेजाह त ले आइला, लेकिन तू एक्को दाई जब अपने कलुआ के बेजाह लेवे खातिर तैयार हुआ तू, एक्को दाई ना ले तू, तबे कलुआ है अपने मन का होई गयल बाय। का रे दखिनहिया भतार काटी नहीं ते, तै मोरे घरे ओरहना लइके आइल है कि मैं तोरे घरे ओरहना लइके आइल हूँ? तही तो मोरे घरे ओरहना लइके आइल बाटी लड़िका खातिर। गरियायत मती हो हमार बड़की जिज्जी, गरियायत मती, नहीं ते आज तोहार दऊ टेढ़ा हयन, आज जवन तवन होई जाई। का सोचत बाटू, हम खाए पी के अपन दहिया फुला लेल बाटी त दखिनहिया डेराइ जाई तोहरे दहिया देख के। आज हमहू न तुहे उठाई के पटकी देम न त हमारो ना दखिनहिया ना। हे हमार बड़की जिज्जी, गौवा में साँड़ खोल के घुमावती बाटू। आय अपने वही करौछवा के कुल लइकन के मारत बा, गरियावत बा, अक्को दाई बोलाई के ना डोलाई के। आय गई ललकी तहू, तोरहे कमी रहली है। हमारा लइका बहुत मरुकार होई गयल बा, तोहरे के लइकवा हथवा बांध के चले न, तोहरे के लइकवा ना मरते। ये देख ला हमार बहिनी लोगन, देख ला, और तो ओरहना लइके आवा, ऊपर से देखा कैसे टेटियाती बा, देखा कैसे रोबियाती बा, झगड़ो करे खातिर तैयार होई जाले। अगर हमार बहिनी लोगन कलुआ के जहे एक्का हथवा घुमाए के दिहे होइत ने, त गिरल होत जमीनिया पे ने, त मुँह में भक्क से माटी खाई लिहे होत। तब तो इहाँ लड़ाई आवतिन, इहाँ झगड़ा करावतिन कि मेहरारू होई के मरल है, हमरे बेटवा के सयान होई के मरल है, और ओरहन लइके तो ओरहनो लेवे तैयार ना होती। उहे जौन तोहार करौछवा बाय, जौन अपने मन का परबल भयल बाय, आज हमरे लड़िका के मार के मूड़ फोड़ दिए बाय। चल मोटकी भैंसिया, अगर आज सुई दवाई ना करौली त जानी लिहे, आज जवन तवन होई। ललकी दखिनहिया भतार काटी नहीं त अपने में सलाह बान्ही बान्ही आयल बाटा हमसे झगड़ा करे। तन्हे के मुँह चुर्रात रहल झगड़ा करे खातिर। अब केतना करबा झगड़ा कुलिन हमसे, अब करा झगड़ा। का सोचत बाटा, झगड़ा करे में हम पीछे हटि जाब? अरे हमहू के अइसन तइसन मेहरारू ना जान्या, हमहू झगड़ा करे में पीछे ना हटबे। देखे है गौवा मन के सबके लइकवन के, अगर हम ना देखे होइत त अपने कलुआ के बेजाह मान लेइत, लेकिन तोहनो लोगन के लइकवन के देखे है हम, एको जौ कम ना है नोन्हनो। ए हमार बड़की जिज्जी, अबहिन हमन के गदहरवा किया भर भर के बाटे, अबहिन छोट छोट ओन्हने बाटे, अबहिन ओन्हन के कोई ना अकिल बुद्धि बा, लेकिन तोहार करौछवा तो हुड़ार होई गयल बा। हमार लइकवा सयान होई गयल बा, त तोहार लोगन की आँखी में करकत बा। जाता काहे न अपनो गदहरवन के तोहने बांधी बांधी टानता, और नोहन बढ़ी जाता है। जान लहो हमार बड़की जिज्जी, ओरहना दई के जात बाटी, अपने कलुआ के समझाई लीहा। नहीं तो हो हमार बड़की जिज्जी, एक आध दुई ठीक दई देब ना कनपटिया के जरिया, त मर मुराई जाई, त हम्मे ना फिर आई के कुछ कहा। फिर ओरहना तू लइके मत आया हमरे लगे। सुन लिया हो हमार बड़की जिज्जी, उहे हमहू करबा करबे अबे, धई के मुड़िया पकड़ के ऐंठ देबे, नारायणी कटौनू के। तोहार दुनो जने नानी लाला हमरे लड़िका के हाथ लगाई के देखावा, त तोहार लोगन के बतावत बाटी, अगर ना हथवा तोरी तोरी तोहार लोगन के घुमाई देहनी ने, त हमरो नाम मोटका नाय। चल ले लड़की, आज के बाद मोटकी भैंसिया के नोरहना मत लइके आए करौंछवा के। जब बेजाहे में पाए जाए ना, तो वही लगे दइ दिहे दू तीन झापड़े। हम ना है का तन्हने के लइकवन के दू तीन झापड़ देवे भर के? तन्ने दू तीन झापड़ देबा ना, तो तन्हने के लइकवन के दइ देबा ना 10 झापड़ में, तो उठ बैठी ना पइहें। हमारे एतना निक कलुआ बा, एतना निक लड़िका गाँव भर में हेरे ना मिली, लेकिन तो भतार काटो ले लो, अरहना लइके पहुँची अइहें मुँह उठाए उठाए। ए अम्मा, ई ललका चाची दखिनहो का करे आइल बाटिन? कुछ मांगे आइल का अम्मा? का करबी अम्मा, एन्हने बहुत बड़ी मंगनी होइ गइल बाटिन, गउँवा भर घूमी घूमी मंगती रहइ निकुली एन्हने। देख ले ललकी है करौंछवा के, देख ही ले कैसे आइ के टबर्रा बोलत बा। जैसे लगत बा गाय में कौनो गलतिया ना कइ के आयल बाय। जब हमार कलुआ कौनो गलतिया ना करे बा, त हमार कलुआ का कही? जब हमरे कलुआ के बहिन हमार कलुआ लड़िका बा, कुछ जानत समझत हइये ना बा। ऊपर से आ जब वो रहना लइके देख लेलू हमरे कलुआ के, हमार कलुआ देख ले कुलिन, बता सकल कि हमार कलुआ गलती कर सकल? ना हो हमार बड़की जिज्जी ना, तोहार कलुआ ते एकदम से गलती ना कर सकत। एकठी तू गाय भर में बाटू, एकठी तोहार कलुआ गाय भर में बा, जवन कि दुनो जने गलती ना कर सकता। हाँ, ए ललकी सहिए कहती बाटी, ई माई बेटवा जैसे न गाय में मनई खोजले ना मिली है। एन्हन देश से बहि गयल बाटे, एकदम गाय से न्यारे होइ गयल बाटे। तन्हन गइला कि ना हमरे दुआरे पर से डोली डोली, अबहिन हमरे दुआरे पे बका भीड़ लगौले बाटा। अबहिन तन्हन के का चाही? परोसा लेबा, खाना चाही तन्हन के? ए ना ए बड़की अम्मा, जवन बनवले बाटी सगवा भतवा, एन्हन के महक गयल होई, एन्हन सूंघत सूंघत उहै आइल होई सगवा भतवा के चक्कर में। का करबी बड़की अम्मा, एन्हन लाज के मारे खुल के ना कह पावत होइहैं कि हम सगवा भतवा दे दा बड़की जिज्जी, तब एन्हन झगड़ा करती बाटिन। चल ले ललकी, ए बड़की जिज्जी के घर से आज के बाद अपन सकल मत देखाए बड़की जिज्जी के घरे। बड़की जिज्जी आजकल बहुत घमंडी होइ गइल बाटिन। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा अपने नाते रिश्तेदारी में शेयर करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। आप सभी को हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए धन्यवाद।